अरे रहिया चले में सब देहिया निहारे है, बंद कइनी दादा आना जाना। कौन है लंगड़ात है, गाना अलग से गावत है? का है? हाँ। हाथ गोड़ तोड़ ले है, गाना गावत है, बड़ा मगन है, का बात है? अब बहुत खुशी की बात यह है, हथवा गोड़वा जौन टूटबो हुआ, टूटबे भवा, हमारे अखियों फूट जात ना और खुशी रही तो। वाह, वाह, बड़ा नीक नीक मनई है यार। हाँ, हाँ। तोका चीन्हे के चीन्हत है, पहचान नहीं पावत है। तो सूरजवा है का? हाँ, हम सूरजवा है, तू के है? अरे हमका चीन्हे ना, हम तो मामा ही रे। हमार मामा? हाँ। हाँ, जौन नान भरे के रहे तो ओके खेलावत रहे है। तू नान के रहे, हम खेलावत रहे। उहे तो कहा जात रहे है, कहे मार रहा सुबेरे को। चिंता नहीं ना, निरहू प्रतापगढ़िया ही। हाँ, मामा हमरे मामा आई गए। हाँ। कैसे हाथवा टूट गए? अरे मामा, का बताई, गए रहे नरवा में गुल्ली डंडा खेले। हाँ। हाँ, हमका मिल गए दीपू, अरविंद और रोहित भैया कैमरा वाले। वो उनके साथे खेलबे, हाथ गोड़ टूटबे करे। हमका इतना पता है। चल, चल, चल घरे। चला। चल, तोरे घरे में चलते रहे, चल। चल। चला, ये गाँव टेढ़ कर, अरे चला। दैया, दैया, दैया रे। घास होइ गया है खेते में है, कौनो औते नहीं काम करावे। भैया जय राम। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है। मुरिया का भाव देत है? अहा, एकदम लेडी फोकसे का, ई तोका मूरी देखातिया है? आय? पतिया तो मूरिन के नाई हरियर हरियर लागतिया है। तो जितना हरियर हरियर देखात सब मूरी नहीं आटे, ई पियरा आटे। पियरा? हाँ। जौने तेलवा नहीं पेरावा जात ना? हाँ, हाँ, सीधा वो बुकावा जात पियरवा ना। हाँ। हाँ, उहे, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। का करता है एमा? यह उचारत है यार, मार घास होइ गया, और का करब? अरे यार, हम कहे मूरी अटे, चल जात रहे तो हम कहे ले चली तहीं के। हाँ। जात रहे भैनुआ किहाँ। भैनुआ अम्मा का जानी का हम पूछे रिया है, तो हम कहे ले चली एक आध 2-4 किलो हुआ। अच्छा, पानी पिए बरे ओका दे के, हाँ? हाँ। अच्छा। कान्हा, ए कान्हा। बाबा कान्हा रे। अरे तोका कब से हेरत है, हियाँ का करता है तू? ए नहीं, खेतवा में रहन, हम कहे मूरी खरीद ले तोरे बिना। चीन्हा नहीं इनका के है? के आटे इतना थोड़ी चीन्हत रहे अरे हैं। मामा है जौन इतना नान के रहे हैं, हम तू खिलावत रहे। अरे निरहू प्रतापगढ़िया ही। अरे यार, भैया। अरे यार। उल्टा पुल्टा हो गया सारा। ई का हुआ भैया? देखा मारे ने यार हिलाए देहन। कहीं धीरे में हिलाओ नहीं, सब उल्टा पुल्टा हो जाए, का होए? भेंट अकवारी है। अच्छा, सही है, ठीक है। ऐसन करा जात है, दादा आजा तुझे रमी करते रहे हैं। हम अच्छा। कबहू नहीं करे। एक चीज बतावा, हाँ। इनके खातिरदारी करे कि नहीं मिला रहे जो तोका पहले तो? अरे खातिरदारी तो एक फेरी करे, एक फेरी और कई देत है। ये कौन खातिरदारी है हो? ये रसगुल्ला या छेना वाला, बोला रसगुल्ला माई की जय। खातिरदारी बढ़िया से करे रहा है। हाँ। चला। हाँ, चली। खातिरदारी कीन गवा, अब चला घरे इनके पहले। आवा मामा, चली गाड़ी पे बैठा। आवा। ये कौन गाड़ी है रे? ई नए मॉडल के मोदी 61। आवा, चला। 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 चल। अब बैठ बे, चला। गाड़ी चलावत है, डाल ले हैं डंडा। चल। चल। मामा, आवा। हाँ। किधर, किधर, हट जा, हट जा, हेलो, हेलो, हेलो। बस, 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 बस। खड़ी कर दी। हाँ। जय राम काका। जय राम, जय राम। हम निरहू प्रतापगढ़िया। काका। जय राम काका। और आहा भले बोले? हाँ, सब भले। रीके में रहे? का ज्ञानी है, जब देखा रीके में रहा, नीके में रहा, तो तोरे समझ में आवत कि नहीं? देखा, ऐसा है, गुंडई करा। नाहीं भाई, हम रोहित के बोला लेब, हाँ, जौन भक्ति सागर 100 एम पे, यूट्यूब चैनल पे जौन कैमरा चलावत है, एडिटिंग करत है। हाँ। हाँ। हमहू बोला ले प्रधान का, जौन ओमा हीरोइन बनत ही भक्ति सागर 100 एम मा। ए, सब बात छोड़ा दीपू का भाई, हम बोला लेब ना, जौन शरीर यहाँ ना धरिया चीट दई है। हम अरविंद अकेला बोलाउबे, जौन भक्ति सागर में, हाँ, भक्ति सागर 100 एम पे। हाँ। हाँ। चला, चाहे जेका बोलावा, लेकिन कायदे से काम करा, नहीं जान ला, ई जौन टाई साई है ना, एका देखा, देखा, इज्जत पे हाथ जिन ना। बेइज्जती खराब होत है। ए भैया, 20 रुपया आया है, तोहार सबके कॉमेडी देखत। अरे यार, हम गांधी जी बना, टोपिया नहीं लगाए हैं। इनके बरवा के मुड़वा झड़ गया है बे। अरे यार, एको बारे नहीं रह गया है। हाँ। हाँ। चमसा अलग से लगाए हैं। चश्मा। हाँ, चश्मा। चला, चला, लुकवा ले, लुकवा ले, लुकवा ले, लाओ, लुकवा दी। या जे बस ये आए है, या देख। अरे यार, 3.5 मीटर के जेबा है। आवा मामा, बैठा, चली। कहाँ चली? हाँ, चली स्वर्ग लोक। काहे तख्तवा तोड़त है? टूटे ना, स्टील बॉडी है। भाई ने ऐसा है। हाँ मामा। हम बहुत भूखान है। लावा पानी उनी पिए के दे। मामा। हाँ। मामा, हाँ, ये ई आप पेठा और ई यार रसगुल्ला। ई का रसगुल्ला यार ये? ई वीआईपी है। नहीं तो एका तू ही खा। हाँ। यही तरह जब अंग्रेजवा सारे आ रहे हैं, हाँ, अपने भारत में, हाँ। तो जौन महात्मा गांधी रहेन ना, राष्ट्रपिता जेका कहा जात है। जौन लठिया लेके चलत रहे का? हाँ, हाँ। वही लठिया से मार मार एका खवाए रहेन उनका, तबे सारे भाग के गए नहीं यहाँ से। हाँ भैया, कलिया देखे रहे यार, गए रहे पहाड़पुर यार। भैया बजा तो पहाड़पुर शो कॉमेडी वाले ने सब जने लइ लइ है यार, बैठा रहे, खात रहे। हम पहुँचे, हम कहे, "का सो भैया, ई का आवत?" कहे, "या प्रसाद मिला है।" अच्छा। हाँ। नहीं तो गांधी जी जौन है, अंग्रेजवन के ही ईंटे ईंटे मारे रहे हैं। ईंटा ईंटा? अरे देखे भाई, हमार नाक को भरता कइ देते हैं। अरे मामा, दिक्कत जिल्ला लागे तो या गढ़ही यहाँ बगली धोइ ले। हाँ, धोइ ले भाई। अच्छा, पनिया पी ले। ना, हम पानी उनी न पियत है यार। ई बतावा, ईंटा पाथर मनई, कतो बिस्कुट ले आवत है, कतो जलेबी ले आवत है, कुछ ले आवत है, ये ले आया, ये ईंटा पाथर चबो हमका। अच्छा, न चीनी चबावे लेके आई? हाँ, जा, आवत है। जा चीनी लेके आओ, जा। मामा ले चीनिया चबाई, पनिया पी ले, ले। हाथ रोपा दोनों। या चीनी है, पी ले। रुक, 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 रुक। हाँ। अरे। हाँ मामा। चीनी है? अरे मामा, चीनी है, गुजरात वाली है चीनी। देखा कितनी अच्छी चीनी है साहब। ऐसा है का तू ही चबा। हाँ। हम एका चबाबा ना पाउबे। हम भूखा ही मामा, जुकाम होइ जात हमरे। नाहीं तो तोहरे जुकाम होइ जात, तो जब जुकाम न होए तो चबाया। हाँ। हम जाते अपने घरे। कहाँ जाता है मामा? नाहीं हम जाते अपने घरे। मामा। नाहीं हम जाते अपने घरे। नाहीं। हवा यार। अरे का भैया, का गुस्सा आ गया? का इनका पानी नहीं पिए के नहीं देहा का? खवाए पिए नहीं का कुछ? अरे मामा पानी पियाए, बिस्कुट खवाए, चाय पियाए, सब कुछ खवाए, खानो खवाए, तबो रिसियान चला जात। का होतो, का बात है यार? अरे यार, ईंटा पाथर ले यार, हम बताओ, उसी के पानी पिए के दिन जात है? का हो? चीनी कहाँ जात है मामा, चीनी लो, अब आरू लेके आए हैं। अच्छा चला ठीक है, एक काम करा। हाँ। इनका लिया के जा रेस्टोरेंट में, खिया के बढ़िया से लिया के आवा, खवाए आवा बढ़िया से एकदम। मामा जाना था तू यार, कुछ यार हमका बताओ नहीं बे, का खाबे का नहीं। अच्छा, वो 4G में का है, 5G में का है? ये तो का बे, ये नहीं पता, खाए होए नहीं है का कबो? नहीं। अरे 4G में ई बाटे छितरान वाला बटोर के खा, 5G में है रखा रहा तो खाए ले चा फेरा। यार, ये बटोर के खाए। चला वो है 5G वाले में चला यार, वो अपने हाथे जो निकाल निकाल खाए के रहा था। हाँ, तो ये पहले नाश्ता तोका करवा दी रसगुल्ला। मामा, हैं? ओ भैया, या छेना वाला रसगुल्ला है, चाभा निकाल निकाल बस। तोहका रसगुल्ला देखात है, रोड़ी के ली दिया है। हाँ? मामा, हम ना। ई घोड़ी बतावा, हियाँ हम लिया आया घोड़ी के लीद खियावा हमका। हम कहे करीबा रसगुल्ला यार, जौन मिला था दीपू के बरतिया में। हाँ, उहे तोहका कुल छितरवाए ना है दीपू। चला, बोलो रसगुल्ला माई की जय। आवा, चली जा। चला। तोहका खवाई। आवा मामा, जल्दी जल्दी, नहीं सब चुक जाए। मामा देखा, ई सब आ खाए वाला। खाए वाला? और का खाए वाला? देखा, एका पहिले ऐसे पकड़ा। हाँ। हल्का निहुरावा एका। हाँ। फिर ये एक कपड़ा ऐसे निकाला। हाँ। फिर ऐसे तोड़ लिया, फिर ऐसे खाई लिया। हम ये भुलनवा खाई, एका सब खाई? और का, ये तो आप 4G। हमका भैंस गोरू समझे यहाँ का? हाँ मामा। यार पूरा पूरा गौना पागल है। हम पागल है? तू पागल है, तोहार पूरा गौना पागल है। अरे गौना छोड़ा, हमरे नानो पागल हैं। पूरा गाँव पागल है इनके गाँव में भाई। अरे मामा, खाए लगा। नहीं, नहीं, तू तोहार रेस्टोरेंट तोका मुबारक हो, हमरे बस का अरे नहीं। रेस्टोरेंट आ मामा, नहीं, नहीं, हम ना खाबो, हम जाते हैं। बताओ, एक से एक पागल परा है, ये भुलना सरपत खियावत है हमका। ए मामा, यार तोहरे खातिर लाए है कावा भैया, ई हिंदी में लिखा है, समझ में नहीं आवत। हाँ, करेजी में लिखा हो तो पढ़ लो। हाँ, करेजी में हो, खा ले मामा, तोहरे खातिर लाए है नाश्ता। या देखा, अरे खा देखा। खा, खा, मोहनम खा, मोहनम। हाँ, मोहनम खा ले। है, ये ठीक ही है। हाँ, ठीक ही है। बस अब हम कुछ ना खाब, हम जाते अपने घरे। हाँ, खा ले, चाहिए पी ले, अच्छा, चला, चाहिए पी आए। अपने घरे जाते हैं। हम जाते अपने घरे। और खा जाइए। नहीं, एका तू खा ले। ई? हाँ। हमें छोटकई मामी दई दे, हाँ। एका तू खा ले। ले जा, मामी दई दे, हाँ। आओ, चलो। अब हम जाते घरे। हाँ, चल, पनिया ना पीबे, पनिया पी ले। पनिया ना पीबे, हम जाते घरे अपने। अब बोलो रसगुल्ला माई की जय। हम जाते हैं अपने घरे। हो, अब भैया, सब है भैया नमस्कार। हम निरहू प्रतापगढ़िया, पहाड़पुर कॉमेडी शो में आप सबका स्वागत है। भैया, हमरे भक्ति सागर 100M YouTube channel का भी आप प्यार और आशीर्वाद बनाए रखें। और पहाड़पुर कॉमेडी शो पर भी आप प्यार और आशीर्वाद बनाए रखें। धन्यवाद।